एको मनई लड़कियन कोनो नाहीं देखात हन यहाँ। अरे भौजी! का चंदे? का हेरत है भौजी? कब के देखत है परेशान है। अरे का बताई भैया, सुबेरे आए रहे भूसा भरे, हमार 5 तोला के चैन इहिं गिर गए। 5 तोला के चैन? हाँ। का रे हे भौजी? का? तो भूसवा भारी नाव, देख देख के मिल जाए। बात तो सही है। अरे कहा था भरे के, वह देखा पिछुआ कुल भर के रखे है, नाई मिला अबे तक। अच्छा हे भौजी। का? अगर हम भर देई तब? हाँ तो उ चैन तोहार। हम पाई जब त हमार? हाँ हाँ, तोहार होई जाई, बस तू भर दे के। अरे तो हट जो भौजी साइड। हाँ भर दे, भर दे। भौजी पाऊ तो चोरा जिन लिहू। हाँ हाँ, बिल्कुल रखा, बिल्कुल रखा। मेहनत तो करवावत हो भौजी, अगर मिल गए चैन तो आज चंदे गुरु मालामाल होइ जाई। और अभी तो रुको। पैसा ही पैसा। क्लाइमैक्स अभी बाकी। भूसा तो भराए के चैने कतई पता नाहीं ना। भौजी, ए भौजी। अरे का भैया, चैनवा मिल गया का? अरे घंटा मिल गया, पूरा भूसा भर डाले, चैने कतई पता नाहीं ने। हमें लागत न भैया, सुबेरे जौन झिल्ली लइक ग रहे घरे, उहिन चैनवा धइक चली आए का? ये भगवान, क्या जुल्म है। एकर मतलब भौजी, हमसे तू फ्री मजदूरी करवावत हऊ? हाँ? अब लग कतौ अंतई दिहाड़ी करे होइत, भूसा भरे होइत, तो 350 रुपया पाइत। बात तो सही है। हाँ, तो नतिगाड़ू हम कह रहे का भर दे? आय? तू तो खुद लालच में आ रहा है। सोचा 5 तोला चैन पाई जाबे। 5 तोला चैन में हम मेहरारू के अइसन देखबे नाहीं किहे, बहाना मारी भरवाइ लिहू कुल। हे देखा, हमसे ज्यादा टीट आजिन किया, जाने के ना, ना पुलिस के फोन करी। ये देखा भौजी, मेहरारून का आदत हौ कि बात बात पे ना पुलिस बोलावे धमकी देथिन। हम जना इनकर दहेज ले है। हाँ जा, चुप मार के। जैसे लागत रहे इनके हम फोन कर बुलाए रहे, अब हमार हेर दे। बुलाई पुलिस के? हाँ, जात है ना। ई नदीगाड़ा नाहीं जानता। आज तक मेहरारू तिरिया चरित्र भगवानो नाहीं जाने, त ई दहिजरक नाती का जानी। आए ना हमसे बाजे।